मने बताओ भला, आज मटका हथिया चौका बर्तन कइ लिही, खाना बनाइ लिही, त खेते सिवने गबे न किही। गेन एतना घामे में हियाँ गोरुन का हरियरा काट के लइके आन, गोरू खड़ी होई के टुकुर टुकुर हमें ताकत ही, गोरू कहिया पानी पियाई त पानी पियाई जाए। मने बताओ भला, बुढ़ंचई चार ठो चौवा चांगर पाले बाटी तो हमरे मुड़े माथे पाले बाटी। हमहीं घर मा घिउ दही दूध खाइत है और केउ नहीं खात पियत? लियो, पानी लाही, ढकोल लियो। पानी लेन पिया दिहिन, लियो पी लियो। और जौन चारा लइके आई, जे ई सोचई कि मशीनी में ही काट बाली के हमें खावे, तो न खवाइब हम। वैसे लाई थी आगे बहाई देइ थी, वैसे ली लियो। मने बताओ भला, जेई है तेई हमें एकदम से नौकरानी समझे है। छोटी हन तो एकर मतलब थोड़ो है कि ना उनका हरिन इस घर से बहरे तक सारा काम करी, बड़का मझिला बैठ के घर मा आराम से बढ़िया मस्त से रहे। देवरानी हन ये घर मा छोटी हन तो एकर ई थोड़ो मतलब है कि जेई पावे तेई हमें जौन मन कहे तौन हमें अढ़े रहे, कौनो डेर दाब से थोड़ो रहब हम। ए अम्मा, कनक आवे। भागी जाओ, ऐसा नहीं मारे भी एक झापट उलट जाबू अब। मने देखो ले हाल, एतना घामे से आए हैं हम घास लेके, ई नाई कि लाओ एकाध घरी बैठी पानी पियास लागी है पी हम, जुड़ाई एक घरी। चली आई है दौड़ के हमसे खाना मांगे, घर में ये खाली हमें देखे थे और केउ नहीं है। बड़की अम्मा से नहीं मांग सकती हूँ, मझली चाची से नहीं मांग सकती हूँ। लड़के बच्चे तो और जिउ कचुआए रहत हैं, है नहीं तो चली आई है परेशान करे। अब चली देखी घर में हियाँ, वह दोनों जनी काव करे थे, घुसरी हई हैं, घुसरी के अपन आराम से पहुड़ी हई हैं अपने अपने रूम में मा। लाओ अच्छे से लाली वाली लगाई के तैयार होइ जाई, है नहीं तो आज हमरे भतीजे के बरही है और हमें जाए के है नैहरे। और जौन हमार मर्द पठए है ना बम्बई से 10,000 वाली साड़ी, एकदम मस्त झमकौआ, वह पहिर के हियाँ से जाब। जौने ई घर से निकरी ना, सब देखे वाले देखते रहि जाए। और वह पहिर के जौन नचाई नाचब अपने नैहरे मा कि सब देखे देखते रहि जाए, है नहीं तो। मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ? है दैया दैया सिंगारदानी छोटी, है दैया दैया सिंगारदानी छोटी, हमरे ओठ में लाली रे लाली, हमरे ओठ में लाली रे लाली, है दैया बलम के जेब खाली, है दैया दैया बलम के जेब खाली, है दैया दैया सिंगारदानी छोटी, है दैया दैया सिंगारदानी छोटी, हमरे माथे में बिंदी रे बिंदी, हमरे माथे में बिंदी रे बिंदी, है दैया बलम लावे भिंडी, है दैया दैया बलम लावे भिंडी, है दैया दैया सिंगारदानी छोटी, है दैया दैया सिंगारदानी छोटी। अरे दादा रे दादा, कहाँ ये जात ही एतना सजी संवरी के? ए मझिला जिज्जी, कहाँ एतना लाली वाली लगाई के ओठ ओठ चोच वोच लाल कई के डेंटिंग पेंटिंग होई के कहाँ जाती है? आई गयो तू छोटका? आए हमरे नैहरे से फोन आए रहा अर्जेंट महिया। कल्हिये हमार अम्मा फोन लगावत रही, त ना हमरेन पहिए लाग, ना तोहरेन के पे लाग, त आज अर्जेंट महिया बोलाई हैं। कही है, "बच्ची हो बरही बाय, अपन चली आओ।" अब का करी, अब सासू अम्मा कही, "अच्छा ठीक है, तहार अम्मा जब अर्जेंट मा बोलावत ही, तो अपन चली जाओ।" और ये दुई रोज मा नेवता कई के अपन चली आयु। भूसा ढोवक परा है, गोहुआ भी कटहुक परा है, गोरू बछरू है, चौवा चांगर है, लेकिन अब का करी, अर्जेंट मा है तो जाही के पड़े। ऐसे कैसे तू नैहरे जाती हो? अब बूढ़ा तुहैं पठोत ही, हमरो सब जनी जाब अपने अपने नैहरे। ये घर के हमरे सब जनी कौनो नौकर चाकर है कि तू अपन नैहरे महिया जाओ, बढ़िया मजा करो। यह घर के हम चली चौका बर्तन करी, खाना पीना बनाई, चौवो चांगर देखी, खेते सिवाने के भिरई महीना सारा काम धंधा पड़ा है। ऐसे कैसे पठे देती कि तू जाबू, हमरे सब न जाइब, हमरो सब जनी जाब। ए छोटका, हमसे ना बाजो, जाए के ही बुढ़ंचा से बाजो। मने बताओ भला, हमरे भतीजे के बरही परा है, वह जाई थी एक रोज खरती, 4, 6, 10 रोज खरती थोड़ो जाई थी, और कौनो हमरे शौक थोड़ो लाग है कि भिरही महीना छोड़ के जाई नैहरे महिया बैठी, नैहरे महिया थोड़ो बसर है, बसर तो ससुररिये महिया है, है नहीं तो। जब एक्के रोज के तू जात हिउ, तो एक्के रोज के हमहू जाबे, कौनो हम नौकर थोड़ो हन, जाई थी बुढ़ंचा से हमहू कह दी थी। मने बताओ भला, ये नैहरे जाई के बैठे हम सारा काम धंधा करी। हमरे कौनो शौक नाई लाग है वैसे नैहरे जाए क हियाँ, और हमें नैहरे न जाए दिहैं। नैहरे तो हम जाई के रहब। जा, वही बुढ़ंचो से बाजो। जात हई, बुढ़ंचो से यही लागे अब्बे कहित हई कि मझिला जात ही नैहरे, हमहू कहिहैं यही लागे नैहरे पठो, और हमहू अब्बे यही लागे जाब। मने देखो ले हाली, हमरे घर मा बहिनी बज्जर के परसन तापिन है। मने बताओ भला ई, देखो ई, के सबसे बतावत है कि हम परसन तापिन हन? जाई परत है परसन तापिन नाई है, और तोरे रग रग से वापी खन, तोरे खून खून महिया पाप, ईर्खा, परसन ताप सब कुछ भरा बाटे। जैसे कौनो सर सामान लई लीत है, कहूँ आई जाइत है, जुरते तोहार छाती फाटे लागत है, भुन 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 मन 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 लगाए देत हिउ। देखो ले हाल, उल्टा चोर कोतवाल का डांटे। का जनी कहाँ रही, आई के पहुँच गई, मारी हमार मूड खराब कर दिही। ओठे महिया लाली लगावत है, ललियो नहीं ठीक से अच्छे से ढंग से हमें लगाए दिही, आई टर्र टर्र लगाए दिही। जान परत है ई झगड़ा लड़ाई करे के ट्रेनिंग कई के, पीएचडी कई के, इंटर बीए कई के, फाइनल कई के आए हैं कि एक्को शब्द के पीछे नहीं रहती, एक बोलो तो 10 के जवाब देहे रहत ही। का जनी का इनका माई खाई के पैदा केहे रही कि इतना इनके अंदर ईर्खा परसन ताप भरा है। चाहे जितना तू चिल्लावा छड़को, नैहरे जाब तो जाई के हम रहब। सोचे रहन बढ़िया वह 10,000 वाली झमकौआ साड़ी पहनब और तीन तल्ला वाली झुमकी। का जनी कहाँ रही ससुरी कि आई के मारिस मूड हमार खराब कर दिस। अभी लाली लगावे के बकिए है, नील पेंट लगावे के बकिए है, अबही सारा काम हमार बकिए है, सारा मूड हमार खराब कर दिस। अब केकर फोन आवत है? हेलो, कहाँ रह गई बच्ची? डीजे उजे वाले आए गे, बेंजो वाले आए गे, सारा गांव मोहल्ला का मेहरारू आए गई, सब नाचत गावत यही। तू ही पिछड़ी है बच्ची, जल्दी आए जाओ। काजर वाजर लगावे के है, गांठी वाठी तू ही जोड़े के है बच्ची, तोहरे बिना नाई हुए, सब तोहरे रास्ता अगोरत बा, आए जा बिटिया जल्दी। काली संझा के फोन कई के तू नाई बताए सकत रहिउ? संझवे के बताए दिहे होतिउ फोन कई के, तो अपन अच्छे से तर तैयारी कई लेतेन हम। अब आज सवेरे बताइउ है, तो बैठ के तर तैयार कर होत हन, अभी मेकअप सेकअप करते हैं। अब निकरी थे घर से, का करी, हमार देवरनिया आई गए, आग लगाए दिहिस। काव कहिस बच्ची देवरनिया तोहार? इहे कहत ही अम्मा छोटका हमरे कि तू जाबू नैहरे तो हमहू जाब, नहीं तो न तू जाबू न हमही जाब। ये घर के कौनो हम नौकरानी नहीं है कि तू नैहरे महिया जाओ, मजा करो, हम गोरू बछरू का करी, सैती माजी बनई खवाई, खेती बारी के देखी। और यह बड़की जिज्जी बाटी, वे अपन काम धंधा करत ही, और कौनो अड़ोंगा नहीं डारी, लेकिन ई भतार काटी मार अड़ोंगा डारे बाय, करकच मचाए है कि नैहरे नहीं जाए के है तो नहीं जाए के है। काव कही तोहार सास बच्ची? हाँ अम्मा, सास तो हमरे हाँ कह दिही। तो कौनो बात नहीं है बच्ची, सास तोरे जब हाँ कह दिही तो अपन तर तैयार होई के चली आओ, उनके माने का होत है। अब का करी अम्मा, अब तो अइबे करबे। अब वो चिंकी के बाप हमरे होते तबे बुलेटवा से फटाफट छोड़ी देते, और साधन पाधन से रिक्शा फिक्शा से वही पर अब टाइम लाग जाए। हे अम्मा, भैया होते तो कह देती, वो आधे रास्ता तक आई जाते, आधे रास्ता तक रिक्शा फिक्शा से हम आई जाते। ए बच्ची, भैया कहिया टाइम नाई है, हियाँ हलवाई हलवाई लगाए है, खाना पीना बनावे, कहिया दौरे धूपत है, यहाँ फिर कथो बथा बा, वहू महिया लाग लपटियान है। ए बिटिया, तू साधने से चली आओ जल्दी से, देरी न करो। अच्छा ठीक है, रखो अम्मा, आई थे जल्दी से। लाओ जल्दी से आपन लाली वाली लगाई के नाखुनी औखुनी तैयार हो जाई फटाफट। है नहीं तो अब बढ़िया मस्त झमकौआ साड़ी पहिन के और नैहरे महिया अच्छे से तैयार होई के जाओ, चार मनई देखिहैं सुनिहैं, नहीं ये कहिहैं कि देखो ई कौने गरीबे गुर्गा खिया शादी भय बा कि ऐसे भिखानी अस चली आई। और जाई बहनी जल्दी, देर होती बा, सब टोला मोहल्ला के मेहरारू जुट गए होइहैं, सब अगोरत होइहैं, बिना हमरे गांठी जोरे ई काजल लगाई कथा होबे नहीं करे। घरे हिन मा मंदिर बनैबे, तीरथ करे बाहर ना जैबे। घर हिन मा मंदिर बनैबे, तीरथ करे बाहर ना जैबे। सासू का गौरा ससुर जी का शंकर, सासू का गौरा ससुर जी का शंकर। पति जी का विष्णु बनैबे, तीरथ करे बाहर ना जैबे। पति जी का विष्णु बनैबे, तीरथ करे बाहर ना जैबे। ला सासू अम्मा, वह गोड़े लाओ, वह गोड़े महिया लगाई देई, ई गोड़े महिया लागी गए। बस करा, रहाई देउ अब, इतना मीजियो तो। जाओ तू एक आध घंटा आराम आराम के लियो, और संझा के तू छोटका चली जायो, भूसा ढोए लायो। ए सासू अम्मा, काहे तू इतना चिंता करे थिउ? हमहू छोटका जा भूसा ढोए लेबे संझा के। ला तहर गोड़वा अच्छे से तेल लगाई के मीज देई, सार दी। इतना दिन होई गे मीजन सारे नाई, तहर गोड़ वोड़ पिराए लागत है। का करी सासू अम्मा, भिरई महीना बाय कटिया बिनिया का यहीं बाझी रही थे। नौकरानी नाई हन ये घर के हम, कि चल के हम भूसा ढोइबे, अब जाए के गुड़छर्रा उड़ावे नैहरे मा। का भ रे छोटकी, काहे इतना चोकरत है इस ते? अरे दादा रे दादा, बड़की जिज्जी के देखो, जान परत है कुछ जनतिन नाई है। एक जनी कहिए नैहरे पठौत ही गुड़छर्रा उड़ावे खरती, और हम यह घर के कौनो नौकरानी हन कि गोहूँ काटब, भूसा ढोइब, गोरू बछरू करब। मने काहे इतना चिल्लात ही छोटका? ओकरे नैहरे में हियाँ बरही बाय, लड़का के कथा वार्ता बाय, तो जाती है, वैसे थोड़ो जाती है। ए छोटकी, तोहरो नैहरे कुछ परे तो तोहू चली जायू। हमरे नैहरे 10 साल बियाह गौन न पड़े, छठी बरही न पड़े तो हम नैहरवे न जाई? हमहू जाए थी नैहरे, छोटका जइहैं तो हमहू जाब। ज्यादा तोरे मोटाई न बाढ़े, जाए के चिपाई मार के काम धंधा करो। आज जाती है, अबिहान चली आई, रुके थोड़ो जाती है कि डेरा डारे जाते है। ज्यादा तोरे मोटाई न बाढ़े, नहीं तो मोटाई झारी लेब हम। घुघुट्टा हो, ज्यादा तो मन बड़ी होई गई। भूसा सारा उड़ा जाते है, दावा है, जा पूरा ढोक लेके आओ। जाए थी सासू अम्मा, तेल रखी आई। मने बताओ भलाई, जब देखो तब कर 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 बजबे करत है घुघुटहियो। पता नहीं कितना ईर्खा परसन ताप एकरे अंदर भरा है। का जनी काव खाए के एकर महतारी पैदा केहे रही कि कोटि कोटि ईर्खा परसन ताप एकरे अंग अंग मा भरा है। देखी थे जुल्फाहो कैसे जात ही नैहरे, जाई थी हमहू तैयार होई के। जा, जा, जात ही तू जाओ, लेकिन यतरा कान खोल के घुघुटाहो तो सुन लिहू, अगर यह घर से बहिरे कदम निकार देहू, तो फिर दोबारा यह घर मा तोहे कदम नहीं धरे देब हम। देखी थे, तोरे नैहर वाले केतना दिन राखत है, केतना दिन तुहे बैठाई के खवावत है। देखी थे आज वे कैसे जात ही, जब तू हम्मे नहीं जाए देबू, तो मनहू कहिए नहीं जाए देब। आज चाहे जौन हम्मे करे के पड़े, ताम दंड भेद चाहे जौन अगुआवे के पड़े, तौन सब करे के लिए तैयार हन, लेकिन आज हम उन्हें जाए नहीं देब। यह घर मा अगर जाब तो तीनों जनी साथे जाब और रहब तो तीनों जनी रहब, जौन काम करब तौन तीनों जनी करब। लेकिन ई एक ठो सुई भी उठावे के होए तो तीनों जनी थोड़े थोड़े हाथ लगइहैं तब्बे उठे। मने बताओ भला, वह नैहरे जाए बढ़िया रसगुल्ला काटे और यह चली हम गोहूँ काटी। अकेले कहाँ तू सारा काम घुघुट्टा करे थियू? बड़की पतोहिया हमार बाय नहीं, उ सारा काम साथे साथे लाग लपटियाई के करत नहीं, घरहू का करे, बहरहू का करे, तोरे सबके चाटू बोली टू बोली सुने, लेकिन ई आवाज नहीं निकारत। का जनी कहाँ का ई दलिद्दर घर के, कई जड़े घर के रही ई घुघुटहिया कि आई के हमरे घरे बैठ गए, तकदीर फूट गए हमरे बेटवा के, हमरो घर नाश कई दिहिस घुघुटहिया। ए बुढ़ंचो, कई जनिन फई जनिन हम्मे ना कहियो, कई जनिन तू हयू, कई जनिन तहार बेटवा है, कई जनिन तहार बिटिया है, दलिद्रे घर के तू हयू, दलिद्रे घर के हम नाई है। झूठ बोल बोल के बियाह कैली ही, हमार बेटवा इंटर बीए करे है, बढ़िया हम 12 थाने के मालिक हन, पूरा ई है, ऊ है, ई है, बढ़िया पतोह के महारानी ऐसे राखब। हियाँ आयन देखे नी, भूजी घर मा भांग नाई है, खेते खेते काटत काटत गोड़े के चप्पल खियाई जात है। और हियाँ ई हम दलिद्रे घर के कजड़े घर के कहा थी, बुढ़ंचो नहीं के। भग जा हमरे आँखी सामने से, न उठा के सोटा सुटिया डार बब्बा तू है, घुघुट्टा हो, बहुत तेरे बगलन से बात नहीं करत बा। जात ही बुढ़ंचो, के तोरे लगे खड़ा हुआ थे? तोरे लगे रसगुल्ला थोड़ो धरा है। आज जाए के मझिला देखावे नैहरे, देखी थे कैसे जात ही, केतना उनके हिम्मती है। का करी दादा, का जनी कहाँ ई कलमुहिया बैठी रही कि मारिस हमार घर सत्यानाश कइ दिहिस। भिखारी घर के बिटिया दलिद्दरे के बात करत है कि करोड़पति घर के हन, पाँच मुठा अच्छत के सिवा केहू के एक बित्ता धोती तक नाई दिहिस है। का जनी कैसे हमार बेटवा ई यका झेलत है दादा, हमरे लड़का के जिंदगी चौपट कइ दिहिस भतार काटे। जाई के तो देखावे आज नैहरे, देखी से कैसे जात ही। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, यहू पता नहीं कहाँ धसी हई, नहीं घरा मा से निकरते ही। का मजाल है, ये घर मा के एक बूंद हमें पानी पूछ लिए। खेते से आयन है घास भूसा कई के गोरू चलाए खवाई के, ई नाई है कि लाओ एक गिलास पानी दे दी, खाना पीना पूछ ले। घर मा बैठ के अपन मटकावत ही है मटकाओ। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। का भे छोटका? ए बड़की जीजी, ओतना दूर घामे म सिवाने से हम गएन चरी काट के लइके आएन, गोरू क पानी पियाएन, गोबर गएन घूरे म बहाई के लइके आएन। का मजाल है, तू एक गिलास हमें पानी पूछ लियो, तू एक गिलास पानी नाहीं दे देक रहा, हमें खाना पीना नाहीं तुहे पूछ लिएक रहा। बूढ़ा के तो तेल लइके हरदम गोड़ घसरा करत हो। मने बड़की जीजी, हम देवरानी हन तो का है, तू खाना नाहीं हमें पूछ सकती हो? अरे तो का भे छोटकी, बैठो, हम खाना पानी लेके आइत हई। हम छोटी हन तो हमार कौनो कदरे नहीं है। अबई है हम जेठान बनी होइत, सास बनी होइत, त बिना मांगे खाना पानी चाय सब कुछ हमरे लगे आवत। ए देख लिहु बहिनी दीदी लोग, आज का जमाना उल्टा होइ गया, देवरानिन उल्टा जेठानिन से खाना पीना मांगत ही। गया गया रे जेठानी तेरा राज, जमाना देवरानी का। गया गया रे जेठानी तेरा राज, जमाना देवरानी का।